हेलो, का हो सढ़ुआइन, का हाल बा? ठीक बा हो, कहाँ बाटा? अरे बाटी यही घर ही बाटी यार, तोहरे याद ना आवत का हमार? बहुत याद आवत, तू आवत ना है, जान ले तोहरे बिना तरसत है, देखे बिना तरसत है। अरे हम करेजा का बताई जानत हऊ, ए भाई भौजी जवाई यहाँ सुने है दुइ चार दिन में। तू एक काम कर, तू नहीं सोचो तो चलो। नहीं, नहीं, हाँ, उन्हीं साथे हम वहीं है, ठीक बा? जानू? हाँ, ठीक है भाई। अरे भौजी वौजी जैसे ही माला कुछ कहू जिन, हम आई थे, अब बतलाई तो बताओ तो, ठीक बा? हाँ, दीदी और जीजी कल की सोई थी, अपने सज्जन से अलगी सोई थे। अरे हमार करेजा, ठीक बा हो, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। रखा, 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 रखा। ठीक बा। ठीक बा, बात तो होई बहुत नीक आज। भाई बहुत मुँह लाग बा। चली देखी भाई घरे खाए पी, पता करी ना जात हमारे खिले दबाई जाई। चली देखी तो का बताई, बहुत मस्त मजा। चौराहा कान का करत है ना भाई, तक आए ना जाए के रहा है के माई की है। आवत ना है ना भाई। कानी का वही इतना देर होत बाटे, अब रात हो जाए पहुँचत पहुँचत। छह रात का आवत है, जब आवत है। किस भैया तैयार है, कहूँ जाते हैं का? ससुरारी जाते हैं। ससुरारी जाते हैं? ए भाई, मैं लिया चलबा। हैं? मैं लिया चलबा। का ले जाबा? जैसे हम हो चल घूमे भैया, बहुत दिन हो गए। कमवा तो कौन ना, ना लिया चला भाई, हम बहुत मन कहत हम लिया चला भाई। पहले देखा कुल आलू सालू गोड़े के कुल करे के बतावत है, बीठ काम में लिया चली तू। मेड़ी चढ़ाए दे, पानी भरे है हम। हाँ। हाँ। चढ़ गई बे? हाँ, वहाँ देखा, पानी में भर दे रे, पानी भरे है। काहे दे जाके नाम तब घर देख। घर देखी? घर देखा जाए के रहा है ना, होना चाहिए। चलो ठीक है, ना जा। आई गया, चौराहा पर से वहीं का आवत है। लेट होई गई, का साथी संगति मिल गई। साथी संगति मिल गई, जानते हैं, माई के यहाँ जाए बाटे, रात एक जाबा का। अरे राम, का बता, तोहरे सब मेहरारू जात में है कमियों बा। अब एक जाबा। सबके हिसाब से हम ना चल पे आई। अबे माई के यहाँ जाबा, माई के यहाँ कैसे जब आवत हैं, रात एक आवत हैं। आ तनके लेटे होई जाए, और कौन इतना चिर्री गिरी जात में जवन है। हाँ, अच्छा, ये कौन है आप? जाए रतिक ताकि क्यों देखे ना तो। अच्छा, चल, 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 जल्दी चल, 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 चल। चला। चल। चल, चल करे हैं, ना भाई किन के आए हैं। जिन बोल ज्यादा। चुपचाप चलबा कि नहीं? चल, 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 चल। बहुत परेशान। जल्दी आओ। का हुआ? जात हो नहीं रे? हाँ। बड़ी चमचम लागत है, हे भौजी, हम लोग लिया चले। घरे के रहे? घरे के रहे, हम तोर भैया जात है तो? भाई, ये जिन बताओ, धीरे धीरे तैयार चला, हम थोड़ा जरूरी काम है, बतलाई हम लोग। नहीं, घरे रहा तू। हम ऐसे ही जाए थे। हम जानते हैं, हमें तोहरे बहन से बतलाई बहुत मन खाए। अबे बतलवाई बहनी से। देखा फोन के रे, बातचीत होई ना, देखे तो ज्यादा ना है, पर बहुत तेज है। बताई उनसे। कैसे? नहीं। बताई, जिन बतावा तू। बताई। हम तो समझ लेई ना। अबे तोहर कुल अबे गर्मी झाड़ देंगे हो। मतलब ये तेया, ये भाई तोरे जुआं पर है। हाथ तो पर रहा है। ए भौजी, ये आ चल भौजी। नहीं, जा काम करा। चला ठीक बा, हम चलब। घरे देखा है, खेत ओत बाटे। चलब। कैसे बैठी? चारों मुड़ो गोड़ो ऊपरा कइले। दुनो ओर गोड़ो कइले? जैसे तोरे समझ में वैसे बैठ, बैठ खाली। अरे वो हर्ष रे। नाइन बैठे के बाप दादा को सिखाए न है। खाली देश कलूटी हमका का जानी क्या लायक फंसाए देहन। तो इनका मन में ये है, क्या सूरज भाई है? अब ज्यादा बोलबू ना तब पीटब ही। कहत रहे ना कि हम हो चलब। का करे? ओकर एक दान समझाए रहा था। ए भौजी। ये हाँ, ये देख लिया। लिया चला हम आइए। कहाँ जाबा? का ले जाबा जवन करे घर देखा गोरू बछड़ी देखा। हम, ए भौजी, सुनो, सुनो, गोरू बछड़ी देखा। सुनो। अरे। सुन लो भौजी, लिया चला। का करे जाबा? अरे बहनी, वो कहा कहीं महान है। अरे, ये बात है। अब ये मार, मार, जिन मार, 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 ससुर। चला, हम पैदल ही आए, चला। अच्छा, तू पैदल है? बौराई है। बैठ रे, बैठ, आए चला जाए चुपचाप। बैठ। ए, कचर कचर। चलता ना है जल्दी, रात होत बा। ए, तै तो कचर कचर की। अरे रे तोहका। अरे भैया हैं, बैठे हैं। हाँ, नहीं बैठे हैं। मिठाऊ, जय राम। पालागी भैया। भले है। और? नहीं भाई, प्रिंस कुर्सी लाओ। ले बाबा, बैठ जा। और भैया, ठीक है? कैसे हो? हाँ, ठीक है। और अपन बताओ भैया। ठीक बा। फूफा बिस्कुट वाला है? ये तोहका सबका बिस्कुट है, बिस्कुट है। ये कचवाई दिन है, रास्ता में वैसे पकाई दिन बिस्कुट है। कोई पैसे नहीं ले। ए, फूफा, तो ना, फूफा, खा दिन। अरे, कचाई दिन बे। ए, फूफा, बिस्कुट दे, भुलवाई दिन, नजरिए में आवे नहीं आए कुछ। दा ना, कुर्सी दा ना, हम जा दे। ए, फूफा, दे, पैसे दे ना, बिस्कुट बा। पैसे तेरे फूफा ले। तोका पैसा दे देते ही, जाके ले ले। कितना देबा? ए, फूफा, कई जल्दी दे। तू ना जानत रहे, बेटी भतीज में तबा तू ना लई आऊ। पैसवा घरा भुलाई जी। फुआ अरे, जानत तो रहे। कचवाई दिन बे का काव कही, ऐसे तो बहुत परेशान है। ए फुआ देवा, अरे, अरे, वो तो का मालूम है, तू ना, तनके कैसन लड़के पैदा कीन है, जौन डांट नहीं सकत है, तनके डांटा। हाँ भाई, ये तो हमसे मांगत देबा। अरे, बेइज्जती कराई दे, हमरे बतावत है, पैसा घरे भुलाई गया, उ तो रास्ता में कचर, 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 कचर की। ए फुआ देवा, बिस्कुटवा कुछ ना ला, तू पार्ले ना जी, ना। काहे चौराहा पर रुक गए? बिया न पिया रे, पप्पा कुर्सी छोड़ा, हम लइ जात हई। चला जाई। तू लइ आवा, बिस्कुट फुस्कुट लइ आवा। अरे, जो भुलाए, ये का करी? फुआ, फुआ, फुआ तो ना भुलाना है। उ तो उनका कचर, घेरा कचर। लइ चला, घर, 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 घर। वह तो कचर, कचर रास्ता में कहीं कुल घेरे भुलवाए दे, दिमागवा से उतर गया। यहाँ तो फुआ वैसे एकदम है। घर से पैसा भुलवाए दे, रास्ता में बिस्कुट उधारे खरीद चलो, कोनो बात ना, पैसे तो हम जाए, बिस्कुट लइ जाए, और पानी नहीं तो सिक लइ जाए, पिए ना। तो ए भैया, रहे दे, बिहान आए तो लइके जाए, जाए दे। तोरे पप्पा भुला बिहान तू रोज रोज जाते यार, बिहान आए भी कितना साल बाद आवत हो, अच्छा। बतावत हो। ना पैसे, जाते हम लइके आए, यहीं रहा हो सही में। पाई गया ना? हाँ, पाई गया। जाए अब। जाबू घरे में, यहीं खड़ी रहबू। हाँ, हम जाते हैं। और का तनिका समझाए दू बहनिया के अपने। ठीक बा? ठीक बा। और का समझाए दू भाई, हमरे पगलवाई देंगे। तोहर भावे कौन कम बा? कौन कम बा? फोन ही लगावत है कि भैया को समझा, ओका समझावा करा। फोन लगाए रहत हरदम, एको दाँव बोलते ना है। कैसन कैसन बहन जवन बतोहरे हैं।